कंबल ले लो, कंबल। आय हो काका। अरे जाना, एक्को गहकी मिलिहै ना का? हम लाजे घूमित है हियाँ, हमार मूड़ गरुआन जात है, और एक्को गहकियो नाहीं मिलत है। अरे मिल जाती, कुल इकट्ठा खरीद लेती तो ठीक रहा। अरे भैया मगरुआ। हाँ, बताओ। तै परेशान काहे है? अरे परेशान नाहीं हन। सबेरे के टाइम है। हाँ। सब जो है गन्ना छोले, हाँ, और गन्ना छोल छोल आए हुइहैं, कुछ पानी पत्ता पियत हैं। तो चलो, जब तू गोहरइहो तब निकर पा, कोई निकरिहैं घर मा में से। गउँवा में तो घुसी हो। चलो, चलो, चलो। अरे अगवा, अगवा चलो, हाँ। चिल्लाओ। कंबल लेव कंबल, ठंडी वाला कंबल, कंबल लेव कंबल, सर्दी वाला। हाँ? खूंटा तो खाली है। हाँ, हाँ, खाली तो है। 60,000 नगदियो तो गिनो है। अरे तब, मने हुआ देखो। अब इन्हू कुल का कौनो विषय निकारा जाए। हाँ, हाँ। अब बूढ़ पुरनिया होइ गयो है। हाँ, हाँ, बिल्कुल तो है ही है। हाँ, तो इन्हू कुल का निकारा जाए अब। हाँ, निकाल दीन जाए इनका। हाँ। नहीं, अगर दोनों में से 20-25 हजार मिल जात है, अरे एक तो, एक के, हाँ, तो हाँ। 50,000 होइ जाई। 50 तो होइ जाई, बिल्कुल होइ जाई। हाँ, बूढ़ पुरनिया में नहीं, हाँ, तो जाड़े के महीना में है, का करे खब्बा बांधे। रुपया कमी है तोरे? नाही, रुपया गांजे हन के एकदम, जेब नहीं खाली है। कंबल। चला न, चला, थका जाई था। कंबल लाई लो, कंबल, कंबल, बढ़िया, बढ़िया कंबल। हैं? ऊनी कंबल। हाँ? कंबल वाला कंबल, नैनीताल वाला कंबल। अरे, ई तो कंबल वाला आएगा, ठंडी बहुत होत है। अरे, लो, खरीद ले एक दुइ ठो रे। रुक रे, रुक। का होइगा? अरे, कंबल वाले, कंबल बेचत हो? काका राम राम। राम राम। अरे हमार धंधा यहाँ है। हाँ, तो ठंडी बहुत होत है। हाँ। और बढ़िया कंबल लेकिन हमने चाही। बढ़िया? हाँ। ए काका, बहुत ठंड परत है, देखो। अरे। बड़ा बढ़िया है। हाँ, बढ़िया तो है। अरे बढ़िया नहीं है, ऊनी है। यार। चले, चल। हाँ, चला भी लोग भरे रही पई हैं। अरे इनके ताब है कमर ले। काका? अरे ताब, हाँ। ताब। ताब के बात करत हो? हाँ। जय गठरी लाओ, तय गठरी हम खरीद लेबे। ए भैया, हाँ, काका हो, ताब सुनो, देखे सुनो, सुनो। आए हैं। ये बहुत जन का हम देखा, अरे, बहुत टोपी लगाए टहरत हैं। अरे, दम नाई है तोरे ना तोरे औकात। अरे, जब वो तो, फुल अरे, धरे। तोरे साथ हमें रास्ता में चार जने मिला, चार जने। हाँ। हाँ। अब कई बात हमरे काका तू का खरीदा? ना बोली ना बता चल रहे। ए, डांटो ना काका, रिसियाओ, रिसियाओ ना काका, रिसियाओ ना, लेकिन तू का खरीद पइयो, जा। तू कंबल दिखाओ। का भाई? ओ मगरुआ। आय? फोकट कर बात ना कर भी, बोहनी बट्टा भवा। चलो, हाँ भाई, चलो, चला जाए। ए, हे, ताब के काका बात करता? हाँ। कंबल दियो। रुक जाओ, शायद खरीदे ले, देखो का हुआ था। और ताब वाब के बात ना कि हम मारे रुपए काका, भरे हैं। ओ काका, हाँ। काका, अपने दुआरो पे लइका चलो, तनी खरीद लीन जाए के सब। हाँ, चलो, खरीद लो। भाई, तू का खरीद पाई हो, जाए दो, हमें हमार बोहनी ना खराब करो सबेरे सबेरे। हाथ जोड़ कर विनती है, हाँ। बोहनी बट्टा हमार ना खराब करो। हाँ। अगर लेना है तो बताओ। और लेना हो तो बात काहे करी, लेकिन एक बात मगरुआ, हाँ? जान पर से ले। अरे भगवान इनके परीक्षा लिया था हो। परीक्षा। हाँ, चलो। चलो। चलो, चलो, चली। चलो, चलो। चलो। हाँ। अरे बहुत गरू लागत है, 50,000 रुपए के माल हम है। 50,000 के तो है ये। जब कोई खरीद ले तो हमार मूड हलुक होइ जा। आओ। हाँ। उठवाओ। अरे रुको। अरे यार, धरा। हे, हियाँ। आई थे। अब क्या हमें लागत है कि आज मुर्गा फंसिगा। चूना लगाए तब जावा जाई यहाँ से। चुप रहो मगरुआ। अरे हम चुप हैं, लेकिन आज लागत है बड़वार आदमी बन जावा जाई। अरे कम्बल आई थे, आई थे। काका। हाँ। लेना है तो लेव, नहीं अपन रास्ता नापी। तोहरे आगे धर। हुआ तो वैसे बलाई, 5-5 हजार रुपए के एक रोज ले लीन, और यहाँ दोनों गठरिया हम ले लेबे। तू ताब के बात ना किहो। अरे। रुपया भरे हन। ऐसे एक जने ताब देखावे आया रहा, यही चोटवा से काका तीन बाजी भगाइन और ले लिहिन। भाई, तू कहाँ जाकर ले पाई? हम तोहरे आगे धई दिया ना, अब तू हमें लागत है, ये बोहनी खराब करता हो। ताब के बात ना किहो, देखो तो दियो। हाँ, दिखाओ। यही माल है भैया। यही माल एकदम ऊनी। देखो तो। चद्दर है, डिजाइन नया है। नया डिजाइन है, नई कंपनी का है। देखो। हाँ, ताब के बात करो। ए काका। हाँ? बड़ा गरम करत है। देखो, अरे माल हम लोग ठीक लाई। डुप्लीकेट माल नहीं बेचते हैं। हाँ, हाँ। जैसा माल देते हैं वैसा दाम लेते हैं। माल हम जानते हो, डुप्लीकेट अगर हम दिहो तो फिर जान लिहो। अरे कहो तोहार कसम खाइ ली काका। अब मूड़े उड़े भार न लगा, बता दी थे। ओ काका, हाँ? अजय, बोलो। सब बतवा दो इनका, तनी दमवा अमवा बताइ दो सब। हाँ, दुई गठरी कर बोलो, हमरे ताव है खरीदे। ये भैया सुनो, ई हो सैंपल। सैंपल? मतलब ई हो सैंपल। हाँ। इका ओढ़े के रखी थे, इका देई थे। अरे तू वहका ओढ़े के रखे रहा, सुनो यार। एक बैग पूरी गठरी बेचब अगर तोरे हिम्मत ताव है, और भसोट है तो ले लेओ, उठाई नहीं चली। अरे उनके ना ताव है। देर होत है दादा। अरे तू दाम बोला। दाम? अरे इनके ताव ही ना है तो तू दाम का बोलत हो यार? बात ना करो, पूरा गठरिया ले लेबा हम। सुनो, एक दाम बताई थे। हाँ, बताओ। कम ना बेस। हाँ, बिल्कुल। बनिया वाला हम मोल तोल नहीं करे। अच्छा, तो बताइयो। एक दाम 30,000 रुपया। 30,000? अरे तो 30 कमरवा तो है। अरे तो कमरवा वही हम ओका देखबे नहीं किन। देखो हम कहन ना, ना लई पइहैं तो फालतू खड़ा। अरे यार, रखो 2 मिनट। इनके करियाजा नहीं है हो। अगर करेजा होए तो दाम निकालो, माल अपने घर। अरे देखो करेजा हमरे बहुत है, लेकिन ठोक बजाए के तब यहाँ का कुल लीन जात है। ओ देखो। काका। यहाँ देखो। यह देखो। अरे सुनो, सुनो, रुपावन, ई माल देखो। हाँ, ई तो देखा। बस ऐसे नहीं। ए काका, कहिए जब बात करत हैं, 60,000 रुपये जौन भैंसिया ए भैया। बेचो है। ए भैया, ऐसे माल है, देखो, पसंद है? नहीं पसंद आवा? पसंद तो अइबे तो की भैया, बस 30 अरे हो भैया, अरे हम करियाजा के बात लिया ना, यस ना हो कि इनके घर में सब्जी खाए के पैसा ना बचा यार। ए काका। हो। ई हो रहे, बता दी से ज्यादा बढ़ो ना। काका, काका, ई हो दुकानदारी, एक मोल से सौदा नहीं बिका। काका, हाँ? 1,000 रुपया कम दे दे, तोरे मोछे में हाथ लगाई। अच्छा, 29,000 दे दो और बस, का? बस। अब भैया, ए, अब 1,000 कम करे, हमरे लड़के बाल बच्चे जिए जे। काका। अरे, हमरे पेट है। अरे, ये ताव के बात करत है। हाँ, ताव हो तो ले लो। निकालो 29,000। अरे, ना बोले का बात तू अभी लड़का। हाँ, देख ले। अरे, ताव है। हाँ, तो लाओ, निकालो। मंगरुआ। अरे, हम तू का समझत है? हाँ, भैंसिया भी कल है बेच के आया है। भैया, हमें तोरे भैंसिया नहीं। देखो गड्डिया। हम गड्डी बहुत देखा है। हाँ, देखो गड्डी। काका। हाँ, बढ़िया ना बतवाए। अरे यार, देखो हम लोग बेचता आयन है। ठीक बात दिखाई दी हो, तो तुहरे रुपया है। यह देखो, तीन गठरी बेच कर आए हम 60,000 के। यह देखो, देखो। ठीक है, देखो तो दियो। अरे तो हम तो देते हैं। हाँ, तो हम यह के कुल के 10,000 देबे भाई। ना होई पाई। हाँ? ना होई पाई। चुप। देखो, हाँ। तू पुरखा पुरनिया हो, हाँ, हाँ। और हमरे बाप समान हो। अरे, वो तो ठीक तो है। आप अरे जा, तू 30 बताए, उनके जो करियाजा हो, तो वही लाई ना लेती यार। अरे, करियाजा देखत हो, हमरे इतना के करियाजा है। अरे। हाँ। काका, वो लड़का है, वो का जाने अभी दुकानदारी करे। हाँ, हाँ, तो ठीक है, तू बताओ। अरे, कखौरी में बाहर आएगा भाई, हम लड़का हैं हो। 11,000 दे दो, 11,000 दे दो। काका, हाँ? अरे निकाल के गिनाओ, 11,000 कहूँ बदल ही ना जाई अब। काहे हम बेचबे ना करब। अरे हइये ना है, तब निकाल गिना ही काम है। अरे भाई, देखाई नहीं तो का? अरे पता नहीं कर्जा वर्जा। चलो जा, हम जाइत है। रखो। देखो रखो भैया। भैया, दुकानदारी खराब होता है दादा। हाँ, जाइत है। ले, उनका दे। बजाए हो तुम लोग हमें। या, तब ये हमार देख पाई हैं। अरे तब अब तू ना लिया, तू ना लिया, तो हमार सब दुकानदारी खराब हो जाई। अरे देखो तो क्या तौआए खत्ते तोहरे कुछ रही ना जाए। अरे अदिल्ला बात बात ना बोलो, बता दी। मुंह से निकल गया 11,000, 15,000 दे दो मोर। हट। हाँ। 11,000 तब 11,000। होगा तो बात है। मुंह न बनाओ, हम मिट गया हमार। ये सब या लियो। लाओ दियो। 20,000 के धन लूट लिया। 11,000। काका, या लियो। हाँ? बचा है। हाँ, लाओ, लाओ। और कहीं 20 रुपया और दियो तो, औकात के बात करते हैं यहाँ। अरे, औकात लिया तो और 10 20 निकालो, 20 निकालो, चाय पानी पिए के इनका खर्चा दे दी। हाँ, हाँ। हाँ। 10,000 है भैया। 11 है। अरे तो भाई, दो ही नोट गिन गिन, चार, तीन नोट गिनन। या नोट गिने के सहूर नहीं है। गिनो। अब लेव 10-20 कहत रहे तो दे दियो। हाय, हाय, रखो, यका रखो, तुरंत अंदर रखो, तुरंत है। लेव और पदिल्ला जाओ, चाय पानी पी लियो, या। अरे हाँ, ए काका। ए काका। अरे बतिया। भैया, साहब के बात किहो रहा। अइया ले दोनों जन का 40 रुपया। अरे यहाँ का? चाय पानी पी लिहो। अरे मेरे घर तो ना खरीदार काका, अब इनका उठाई डंडवा सोटवा मार भगाओ तो। ए काका, ये ताब के बात तोहरे का बहुत जने मिले, लेकिन कोई खरीद नहीं पा, लेकिन जेकरे ताब है वही। देखो, अरे तो हमरे ताब नहीं रहा। हम तो नहके ताब ताब करत रहन, काका के ताब रहा खरीदे। हमने को धीरे निकल। चलो, अब चलो, होइगा। अब चलो, निकल ली। हाँ? अब निकलो। निकलो धीरे। लेकिन एक बात और बताए दी थे, बिका हुआ माल हम वापस नहीं लेते। हमारा एक असूल है। या ले भैया, ये गठरी तहार होइगा। यार, रिचवा रखो, हमारा एक असूल है। हाँ, बताओ। जौन हमार तहार हिसाब होइगा, वो होइगा, बाद में पलटेउ ना कि हम ना, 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 अरे, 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 राम कहो, राम कहो, हम ना पलटबै, लेकिन हम बता दिए ना भैया, हम बिका हुआ माल वापस ना ले सकित है। ए काका, हाँ? हमार बहुत घाटा लाग गया है। हाँ। 1000 पूछिए दे देते। हट, हट, हट। चाय पानी के भेज दे दिया सब। अरे भागो हो काका, भागो, लूटि लिहिन। मारो मिटाई दिहो सब। 30,000 कहो रहा, कम से कम 20,000 रुपया तो वही देबै करती। राजा हो जी। अरे, चितई? हैं? अरे, वो जो हथवा में यहाँ लिहा रहा, कौन मनो लइगा? अरे, लइगा तो वो हथवा वाले पीछे पड़ो, यहाँ पूरा गठरिया खरीद लीनगा। अरे हाँ, 50,000 के धन 11,000 में खरीदा। बताओ तो रहा। बहुत है बढ़िया, परते से पाई गवा तो का। खोलिया का? अरे खोलो और जाओ, इतना ही तो यहाँ एक दुई ठो दे दियो, और जौन है तो माल लइ गवा गा। अब बड़ा अरे बहुत कम्मल है, खोलो तो कम से कम। अरे खूब ठगा गा हो। हाँ काका। अरे एक ठो लइ जाओ अपने अम्मा के दे दियो, एक ठो अपने मौसी के दे दियो, और एक ठो रे और कहीं कहाँ दे दियो। निरंग कम्मल कम्मल मार रेगा कइ दीन गा। मामो तो आवत है कलिहा। हाँ? मामो कत्ती एक ठो धई देओ। अरे तो उन्हों के दे दीन जाए एक ठो रे। लाओ खोलो। खोलो तो बक्सा में हाथ धर दियो। ठीक, ठीक। हाँ। हाँ? गड़बड़ है, हमार टोपियो गिर गया। अरे, ई का हुआ हो? ई का हो काका? हाँ? ई का हो? अरे, ई तो जान परत है कि हम ही लोग का ठग लेगा। अरे बाप रे बाप, ई तो कंडा हो। अरे कंडा तो छोड़ो, या पत्थरो है। हाँ? हाँ। अरे, ये तो हम जानी, हम ही तो ही माल लइगन, लेकिन मनो लइगा। और ये हम? अरे छोड़ो अका, चलो उनका कुल का हेरा जाए, पता नहीं पाइन जावा जाए। अरे अब का पइहो, निकल गया होई सर। खोलो देखो हमा का है, अब देखात तो है बढ़िया बढ़िया। यमहा का होई जब बैगवे फटा है, सब देखात है। और का? अरे बाप रे बाप, ई तो देखो तो। का देखो, यमहा सब कंडा लकड़ी वहाई भरा है। अरे बाप रे बाप, ई तो हमहू से करिया ठग मनो मिलेगा बाप। चलो, चलो, उठो, हेरा जाए, पता नहीं करेगा, छोड़ो, जा, पकड़ जाए। यही और मनो का है ऐसे। चलो, चलो, हेरा। का है? चलो तो। वो कहाँ चला गा? अरे, आओ। बताओ, हमसे बड़ा ठग होइगा, लइके चला गा तो देखा जाए। देखात ना है काका? अरे देखात तो नहीं है, हुआँ तक चलो। अरे रुका हो, चलो अब ना मिली उ। हाँ। गवा हम लोग का ठग के। निकर चग्घा बनाए। अब चलो, बड़ा बेइज्जती होते, दुआरो बका हटाओ। हाँ, चलो, चलो, बहाओ। अरे चलो, ई तो पानी चढ़ाई के मनो लूट लेगा। अरे, अरे, वहाँ का बड़की अम्मा के दई दी। अरे देख लियो। और का मामी के दई दी। अरे हाँ, ई तो बात है। और कंडा हो तो भौरिया लगाए खावा जात। अरे, ये तो भौरिया, ये कौन लाग पाई हमा? अब का करा जाए का? हैं? अब यहका का करा जाए? देख ले, फाट पुरान है तो के कोनो चलो पंडा वंडा के दई दीन जाई। और वह का? ठीक का। अब ना होए काका, बचा है तो उठाई बक्सवन धई दी बटोरी के। का हका तिरकुट ले चलियो बक्सवा में, सब नुअते फाट देखात है। तब का करा जाए के? अरे तब लाई चलो धई देव और का करी हो, जब गिर गवा गा, लूट लेगा। तब नौखनिये में ना बहाया हुआ जाए का? हाँ, यहाँ या ठीक है। ठंडी है, कब ताप लीन जाए। मिट जाए, चलो बाहर। हाँ, चलो उठाओ। लूट लेगा तो लूट ले जाए। चलो बांधो एका सब। बहुत बड़ा ठग ठहरा वो। अरे गजब का, मने हम्मे ठगी लइगा, मने तो मामूली बात है। अब औकात के बात करता है। अरे औकात तो हम बहुत जबान धरे रहे, लेकिन हम देखो मार लइगा कंडा लकड़ी दे के सब रुपया। चलो काका भाई, आई का त्याग खत्म हुए। चलो लेके चलो। हाँ। अरे बैठो, अब का करी, अब बैठो। का करी हो अब? हाँ, बैठो। ना होए काका तो FIR ही करा जाए। अरे तो FIR तो कई दिन जा, लेकिन वहके नमो नहीं मालूम है। ये तब अज्ञात मा ना FIR होत है। हाँ, अज्ञात मा तो होत है, पुलिस जांच कइ ली, हेर ली। लेकिन हाँ? का बतावा जाई यहका? यहका का बतावा जाई कि कस के का कीन गा? अरे का बतावा जाए, यहका रास्ता तो सोचो विचारो। ठीक है, अज्ञात मा नाम लिखा दीन जाए। अब चलो, अब गवा तो गवा, अब का कीन जाए? का बताई हो काका? अब का बताई भाई? बिलाई तो गवा गा। बिलाई गवा गा, हमरे खुद आवत जात नाई है, लूट लेगे। अरे अब छोड़ो का काका। अब का बताई? छोड़ो अब। नहीं तो जो को हम मिल जाती, तो फिर डंडा बीत जात उनके ऊपर, लेकिन निकल गा सर रहते। दाँव लगाया रहो काका, होइ सकत है एक महीना बाद यही रकम होई, पता नहीं फिर कब भाव हेरे आवे। हाँ, हाँ, सनाक लगाओ खाली, तब FIR करा जाए। तब करो, हाँ। हाँ, पहले हेर ही लेओ। और बात सही एकदम। हाँ, तो अब वो जैसे उनके मुँह के खून लाग गए तो अइहैं वह जरूर। हाँ, हाँ। तब उनका खबर लीन जाए। चलो ठीक है काका, जाइत है। हाँ? जाइत है। हाँ, जाओ। जाइत है, सोचे विचारे कुछ ना। अब का सोची विचारी, जौन बीत गा, तौन बीत गा, लेकिन अब मनमा धैर्य हन। हाँ, ठीक है, जाइत है, जय राम।